मारे है लड़िका जीव कचवा धइ दे, दहिजरा का पूत कर खटिया निकर के भगवती माई लूट के लइके जाए। मारे है एकदम तंग कइके धइ दिए बा। मने बताओ भइया बाबू लोग, 5 किलो सरसों लइ गए है बेच के, और काज के का लइ गए है उड़ावत पड़ावत बाय, मारे है तबाह कइके धइ दिए बाय। आज मिल गए दहिजरू पुत न पटक दे मरी मुराई जइहैं। हाँ। गोड़ धरी थे ये बड़की जिज्जी। खुश रहो दखिनहा। और कहो हाल चाल, कहाँ ऐसन एकदम मार लाल पियर तनतनान जाती बाटी तू? अरे बड़की जिज्जी, काव कही, काव कही, हम बहुत परेशान होइ गए बाटी। हाँ, मने ई दहिजरा क पूत जिए नाई दियई। दिन भर इहर बहर कानी कहाँ घूमा करत बा। अब 5 किलो सरसों देखो धरे रहन, लइ गा है बेच के, कानी कहाँ छानत फूंकत बा। मारे है भूज के हम्मत धई दिहे बा। आज मिल गई त न पटक दे मरी मुराई जइहैं दहिजरू पूत उनका खटिया निकरे, न भगवती माई लूट के लइके जाए। कहाँ गए बा उ सुबेरे से नाई देखात बा, हमरहू घरा नाई आए बाय। अरे बड़की जिज्जी, काव कही तोहसे, पूरब टोला, पच्छू टोला, उत्तर टोला, दक्षिण टोला, कुल टोला देख के चली आयन, लेकिन कहूँ मिली नाई है। आज वह आवे घरे, आवे घरे तो उन्हें दियब अच्छे से एक थरिया जौन लीली के घूमत है दिन भर ना, एक काम धाम उनके नाई बिलगात बा ना, तब पता चली वन्हे। आज से उनका खाना दाना हम कुल बंदे कइ देब दहिजरू पूत के। बहुत परेशान कइ दिहे करियऊ भूतऊ। अच्छा परेशान ना हो दखिनहा तू, तू चलो घरे, अब मिलत है कहूँ तो हम तुरंते का भेजी थई। मिली जाए बड़की जिज्जी तो उनसे कहि दिहो, कहि दिहो घरे आइन तो उन्हें हम पटक दिए मरी जइहैं, यह जान लिए। हाँ, और सरसों बेच के कहाँ ले गइन है, उड़ाइन है, का करिन है, वह पता खाली चली जाए बस। तब उनके हम बताई थे करेठऊ का, जौन दिन भर यह घरे, वह घरे, यहन के खबर वन के घरे, वन के खबर वन के घरे जौन पहुँचावत है वह, तब उनके हम कुल कसर निकारी थे। भैया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ आज यहाँ खुश काहे बा, काहे यहाँ बैठा बा? तो नाई जनते हो, 5 किलो सरसों बेचे रहन और बड़के बप्पा से 10 रुपया लिहे रहन, तब जाए के फुलगनवा के गिफ्ट भा है। लेकिन आजकल फुलगनवा देखाए नाई परत ही। कलिया मिली रही, का रही बगियो माई मिलबे, लेकिन अबहीं तक देखाए नाई परिस। कान कहाँ है यू? कहूँ फुलगनवा चली वली तो नाई गए। कब से हम इंतजार करी थे, आए नाई। अपने मामा माँ के यहाँ तो नाई चली गई है। देखो फुलगना, ई कुल काम ठीक नाई है, बाप रे बाप। हम तो डराई गए। ई में डरवैबू, हमार तो हार्ट अटैक कराई देबू तू तो। यहाँ का करत हो बैठ के? अरे यार, हम गाना गावे प्रेशर बनावत रहन, तो तू आए के हमें बीच में डरवाई दियो, गाना प्रेशर वे हमार खत्म होई गए। करे ठाऊ, कौनो काम करे प्रेशर बनाए जात है कि गाना गावे प्रेशर बनाए जात है? अरे मने शुरुआत करत रहन प्रेशर बनाए के गाना गावे के, तो देख तू हमें आज डरवाई दिहू। अच्छा तो गावे के प्रेशर बनावत रहे तो सुनाई दो कौन गाना? 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। एक नंबर के तू चूतिया चूतिया रह गयो। ई मेर गनवा बा। तब ई मेर नाई बा तो जौन मेर बा तौन मेर तू ही सुनाई दियो। अरे 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, मुझे तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। वाह, वाह, वाह रे फुलगेना, वाह। तू तो हमहू से बढ़िया गाना गावे लागू। हम जानत रहन कि तहरे प्रेशर बना है, यही के नाते तहार गाना, जाओ, जाओ, पहले खेत में जाओ, अपन प्रेशर चलाए के आओ, करे ठाऊ। हमार नाव करेठऊ नाई है, फुलगेन्ना, हमार नाव कल्लू है। तो हमारा नाव करियऊ फुलगेन्ना नाई है, फुलगेना है। अरे कलुआ, त यहाँ का करथे रे? दखिनहिया तो का घरा हेरत बा पूरा, पूरब टोला, पच्छू टोला, उत्तर टोला, दक्षिण टोला पूरा हेर के आई गई ही। जाओ घरा, आज भाई कूट जाबो तोहार अच्छे से मेहमान नवाजी हुई। बहुत तू जौन यहर वहर खुराफात करत हो। जा जल्दी घरे जा, भाग। बड़की अम्मा, हमसे कौनो दुश्मनी है तोहार का? ऊ काहे रे? एक तरफ कहत हो कि जा घरे, और एक तरफ कहत हो कि आज तोर खातिर भाव करियरे होई, तो ई कवन दुश्मनी अदा करत हो? हम नाहीं जानी तोनी, हम बताए दिहन तुहें, जाए को जाओ और ना जाए को ना जाओ। हाँ, हम नाहीं जानी। दखिनहिया हेरती बाय, अब पाई जाई तब कहत रही आज कूटब उन्हें विधि से। अपने बड़के बप्पा के देखे है कहूँ? बड़के बप्पा तो ही पुरबहा घर के ओर गइन है, जाओ वहीं देखो। अच्छा ठीक बा, ठीक बा, संभार के जाए घरे, नाहीं तो मारी आज, नाहीं तो ना जाए घरे, हमरे ही घरे भाग जाए। अच्छा कल्लू, अब हमहूँ जाए दियो, हम जाइत है घरे। हाँ, हमें बहुत काम बाय, जानत हो कि नाहीं? तोहसे मिले कत्ती हम चली आइला, बस इतने कौन काम होला कि हम टाइम निकाल के चली आइला मिले कत्ती तोहसे। ठीक बा, चलो। कलुआ रे, दहिजरा का पूत, कहाँ मर गए रे कलुआ? अरे बाप रे बाप, ई तो मम्मी आई गई दादा। का हुआ मम्मी? वह भगवती माई लूट के लइके जाए, 5 किलो सरसों धरे रहन, उ सरसों पेराए तेल हम कहन लइके आइबे, और तू दहिजर के पूत सरसोईया लइ गए है, बेच आए है, बेच के करियो काव है वका? अरे मम्मी छोड़ दे बरवा, छोड़ बरवा, छोड़, नाहीं हम टकला होई जाबे। छोड़ बरवा, तब बताई थे, तब तो बताई। छोड़ दे मम्मी, छोड़ दे, अब नाहीं ऐसन गलती करब, छोड़ तब तो बताई। बताओ, बताओ, नाहीं पटक देबे है तो हम मरी मुराई जाबो। हाँ। हैप्पी न्यू ईयर रहा तो गिफ्ट लेवे कत्ती हम बड़के बप्पा से मांगे रहन 10 रुपया, हम सरसों नाहीं बेचे ना। बताए दे, सही सही बताए दे, सरसोईया के बेचिस, नाहीं तो हम पटक दे, मरी मुराई जाबो, इहो जान लियो। अरे मम्मी, छोड़ दे, छोड़ दे मम्मी, बरवा मत टकला बनाई देबे, वहाँ बियाह नाहीं होई, हाँ, छोड़ दे। छोड़ दे मम्मी, छोड़ दे। हमही बेचे रहन फुलगनवा गिफ्ट दियावे कत्ती, छोड़ दे मम्मी, छोड़, अब ऐसन गलती नाहीं होई, कही ताई। तू ऐसे नाहीं मनबो, आवे तो तोहरे बाप के, तब तोहार हम कसर निकरवाई थई। बहुत मन बढ़ाई दिहे हैं तोहार करे ठऊ। आज दादा हो सरसों बेच दिहो, बिहान के और कुछ बेच डरबो। मारे हो घर के घूर करे हो तोहरे लोग। छोड़ दे मम्मी, अब ऐसन गलती नाहीं करब, बप्पा से ना कहे नाहीं, बहुत मारी है।